बता दे अपने बाबू को। चल ठीक है फूफा, ना ना पैसा फिर चलत ही और। कोई जे जुगाड़ तो बताओ, तो फोन करब। बाबू, ई जौन पैसो है, कहाँ एकर रखिए, हुआँ रखे रहे, सब मुसवा सार काट दे। कहो फूफा, पैसा यार रखे बाटा, तबो मना कइ देता है। लल्लू हो। हाँ झल्लू। जौन पहले बड़ा बड़ा गड़हा रहे ना, हाँ। ओका मच्छरदानी छान लीन जाई। कहो हमको तैरहु ना आवत, गहिर रहे त हम तो डूब जाब। अरे तो इतनो बड़ा गहिर में ना चले क्या छाने हमका, समझे ना? अच्छा। हाँ, और जौन छोट छोट रहे, हाँ। ओका उलच लीन जाए। हम तो यार कटिया लगाउब। कटिया नहीं भाई, सब लगाउब, आया है बतावत है। हुआँ उलच लीन जाए, मार चलाओ जाए, जितना सारी रही है कि। हे रुक, रुक, रुक। का रे झल्लुआ, ई मच्छरदनिया कहाँ लइके जाता है? जाते बाबू मछरी मारे हम। मछरी मारे जात यहाँ? नहीं कहीं मच्छरदनी लइके आए? तीन फंसे। और तू वो कुदाल लेके कहाँ जाता है? बाबू, हम तो कहे खेतो हुए गोड़ तनी पालकी बोई दी, खाए बरे होई जी सब्जी उब्जी। ना बाबू, झूठ बोलता है, केचुआ खाने में नहीं लग जाता है। हमसे झूठ बोलबे, हैं? और ये बताओ, का रे तुन्हन दुनो स्कूलो काहे ना गए? बाबू, स्कूल ना गए बरे, फीस उस देबे ना करते, गुरुजी रोज रोज खड़ा करावत हन, शर्म लागत हुआ। मुर्गा बना रहे हैं हमका सबका, कहें जब तक तोहार बाप फीस न जमा करे तब तक स्कूल तू सब्जी ना जाए। अरे तो कह देते हैं इकट्ठा दे देंगे सलिए भरे के। हाँ, एक महीना के दे ना पाते, चला साल भर के इकट्ठा दे। मतलब स्कूल में जाबे मछरी मारे? तो का करी, अब जाई उहे मारे आई। चल के किताब लेके पढ़ा नहीं, मेरे जौन कंटा अपना भाई। हाँ, ये घरे पढ़े से पास हो गया अब ना। अरे हम पढ़ाओ चलते ही। हाँ, इतना पढ़े होते तो कतौ नौकरी पाए होते, समझे? साइकिल ले गुड़ा रहा था, ये कतौ बीड़ी लावे, कतौ तमाकू लावे। मतलब तू जबान चलाबू हमसे, जबान चलाबू? चल। जाए दो, तनी मारे आई। इनका कहे टुंडा हो, चली ओके मेड़ पकड़ के भाग चली, तो चली यहाँ एक ही लिया जावे हमका। मतलब चोरा के जात रहा तू, हाँ? एका नई मच्छरदानी लाए, जौने मच्छर न लागे हमरे, तू ले जाता मछरी मारे भी ना, पुरनकी ना ले पाऊ फटही। अरे जब मच्छर फंस सका तो मछरी न फंसे हमें बाबू। अरे तो नहीं बा, दोबारा खरीदे में पैसा लागे फिर ना। हाँ, वो तो कंजूस ही है तू। चला। ले चल रख पहले, चल घरे। जहाँ से मच्छरदानी ले रहो, वहीं ले जाके रखू। और तू जहाँ से कुदाल ले रहो ना, वहीं ले जाके रख्या। ससुर के नातिन पढ़े लिखे के नहीं जात, यहाँ मछरी मारे। लागे पिछवाड़ा में जोक ना, तो चिल्लात भगबू बाबू बाबू करत। का लखत गया? ले जा रख्या, उठाओ किताब, चल बैठ। बाबू जाई मारे आई, यो सहरी आए बा। सहरी? सहरी खाबू? सावन लाग गया है। जल्दी किताब लेके आवा खटिया पे। जितना पहले पढ़ाए रहे सब याद आए ना तोका दूजने का? याद है बाबू। चला ठीक है, बीचे बीचे पूछत ही। इनके बाबू खजली हुई है का? पढ़ाए बैठे तो खजुआए लाग मूड़ अब ने। खजुआ दिया मुड़वा का करी? वो हम जानता है भाई, तोरे भूखी लाग जाए, अब भाई एक नंबर लाग जाए। जब पढ़ाई बैठे को तबे तोरे बीच नखड़ा लागत है। का माने? पेड़की। पेड़की? पेड़की होत कि का माने कबूतर होत है? तू बतावा, कैट माने? बिलार। हाँ, तू सही बतावत है। बिल्ली होत है, बिलार ना होत है, इनका नहीं मारे। अरे बिल्ली बिलार में जान ला, एक्के आटे। घंटा। तू अच्छा बताओ, नेस्ट माने? खोंथा। खोंथा। नेस्ट माने घोंसला होत है चिड़िया के। हाँ, तो खोंथो होत है। का खोंथा होत है? ये पढ़ावत रहन तोका स्कूलों में? वह चित्र देख लेबे, बस जौन छपा रहे, वह बतावे लगबे। याद ना करबे जौन लिखा है। तू बतावा, ऑरेंज माने? बाबू का गलावा नींबू। ई का रे का गलावा नींबू? अरे बाबू, जौन होत है बड़ा बड़ा। बड़ा बड़ा? ऑरेंज माने संतरा होत ना? वह जौन छपी बा चित्र में, वह देख के बता दियो। ये पढ़ावत ही तोका गुरुजी? अरे तो गुरुजी कहत रहन, जैसे फीस देता हूँ, वैसे हम पढ़ाउब तोका। कौन गुरुजी कहत रहन? राम केवल वर्मा। चलो, उनसे तो हम मिलब। झल्लू, अब कि तय बताओ, टाइगर माने का होत है? टाइगर माने बाबू, माघ। माघ होए कि बाघ होए, हाँ? का होए? ये पढ़त गया है? ला, दुइनो जने याद करा पहले का। याद ना न कुछ। जौन पढ़ाई तू भुलाई जात हू। दुइनो जने याद करा, संझा फिर सुनब। ठीक है, मुजवानी। हम आवत है तनिक खेते से लौट के। और याद करू, कतौ घूमे जिन जाओ, नहीं बोकला न निकोल देब। इस तरह हम तो घर बनवाओ, बड़ा हो गया अब तो। पहले पढ़ लिख ले तू। ये देखा, ये मेरा कितना नीक है ना। पढ़े के ना, बस ये देखे अब बाबू, ये तो हम बताई देब। फुफ्फा, कहो फुफ्फा। अरे कल्लू, तू आवा, आवा। नमस्ते फूफा। नमस्ते। का बा कल्लू, कमरिया में दर्द है का? नाही तो फूफा। अरे तो गांठ काहे छुअत है? गोड़ छुआ जात है, तब आशीर्वाद मिलत है। अरे गोड़ छुई लेत ही। हाँ, हाँ, आवा, चला बैठे। लल्लुआ, पानी पिए के लाओ, सुनात हो तो। काहे का फूफा, बहिर ओहिर रहा का? अरे बहिर ना यहाँ। तो? कतौ ये कोने कोने अंखड़ बंखड़ बटोर के खेलत होइहैं। अच्छा। और हाल चाल सब ठीक है घरे? हाँ, हाल चाल सब ठीक है, थोड़ सी समस्या है। खाना ले बाबू। घर में बर्तन ना आया का है? वैसे लेके चली आए बाटू, जा बर्तन लेके आओ। अरे काहे इतना बिगड़त रहत है लड़कियन का? बिगड़ी न तो और है, उल्टा सीधा काम कराए। अब देखत तो हाथ में वैसे बिस्कुट लेके चला आए हैं। अरे तो पी ले पानी, कौन हुआ फूफा खिया तो आए ही। हाँ, ले। करे? का बा? खोरिया और ये कटोरी नारी का जौन टठिया में लेके चली आया पूरा? अरे हम लेहे आए, हम का भा, सही तो है। सही है, इतना बिस्कुट लाए जात पानी पिए क्या? कि दो तीन ढिला हो तू? अब एक पैकेट खोले मेहराइ जात है, वो लेहे आए पूरा। अरे तो का दिक्कत यह है, हम बिस्कुट खा लेता ही ना, बाकी रख ले। ले गिलासवा रे। बाबू, बर्तनो ढेर जूठ कर देबे, तोहन के धोवे खोए फिर। ऊपरे से पी लें का? पी लेते हैं, और बढ़िया है। हाँ, एकदम बढ़िया है। और पढ़ाई वढ़ाई? एक बात बताई, फालतू बात ना करे, समझे? का बा फालतू बात करता है, पढ़ाई पूछ लेन तो? अरे बाबू, रिश्तेदारी है, रिश्तेदारी की तरह रहे ना। नहीं, सही है, आजकल जमाना खराब हो गया है। चल, मैं आवत ना, क्वेश्चन ना ही बनाया। हाँ, गधा, गधा एकदम रही। तो हम गधा भए, तू तो गधा है भैया, तोरे बेटवा ही। बस जब मुंह न चलाओ करा, रिश्तेदार सामने बहुत मारब तो का भाई। अरे रहे दे, लड़किया है। और? और सब बढ़िया है फूफा। सरहज के का हाल है? भले यहाँ। और सार अरे? सब भले यहाँ। उन्हीं भेजे ने हमका। के था कहो? असल में फूफा, 20,000 रुपये चाहिए। पैसा? हाँ। अरे यार, का बताई यार बेटवा, जौन रखे रहे 10-5 हजार ना, हाँ। धान के लगवाए हुए में सब खर्चा हो गया, एको रुपया घरे ना आया है। असल में फूफा, थोड़ा जरूरी रहन है, अगर मिल जात तो ज्यादा सही रहन है। अब सही बात कहा था, लेकिन 10 दिन पहले अगर मांगे होता ना तो मिल जात, तब रहन 2-4 हजार हमरे। अच्छा, ये बतावा, कमवा का रहन? असल में फूफा, आज गए हम पानी भरे ना, हाँ, हाँ। तो हमारे पड़ोसी बल्टी उठाए के फेंक देहन। काहे बिना हो? कहन नलका आपे गड़वाए लेहा त पानी भरा, हमरे नलका पानी भरे आज के बाद आया जिन। वही बात से बाबू जान लगा हाँ गुस्साए, कहन एक काम करा, पैसा जा मांग के ले आवा और नलका गड़वाउब आज के आज हम। तो यार, पहिलवो तो ही भरा जात रहा, किधर में झगड़ा होई तोसे? अरे बाबू, झटका देके भरत रहा होइहैं, चैन वैन टूटे के डरात रहा होइहैं, मान ले। अरे यार, चैन टूटे के डरात ना रहन होइहैं, वो जनबे ना, बहुत रद्दी हैं। अगर जान ला तनिक माटी लगाई के चला जाबे, नलका छुई लेबे ना, तो कहिहैं एकदम जान ला नाश होई गवा। ऐसा आदमी बाटेन वो। वैसे जानता है भैया? हाँ। परेशानी तो है, हइये है, लेकिन जौन बेचे बिकने रहे ना, हाँ। उ सब उहे बतावत ही खर्चा होई गया, पैसा भाई एक्को है ना, हम तुहूँ से ज्यादा परेशान है। बता जा अपने बाबू को। चल ठीक है फूफा, ना ना पैसा तो फिर चलता ही और। होई जे जुगाड़ तो बताओ, तो फोन करब। बाबू, ई जौन पैसो है, कहाँ एकर रखिए, हुआँ रखे रहे, सब मुसवा सार काट दे। कहो फूफा, पैसा यार रखे बाटे, तबो मना कइ देता है। का बा भैया? कुछ ना, पैसा आ रहे लइ जाए उधार। हाँ। तो कहेन पैसवा ही ना बा, सब खर्चा होइ गया है। हाँ, तो पैसवा ना आए ना। ई का भाई? ई पैसा भैया, वो वजीफा आए रहा हमारी। आई कवन पढ़ाई करत है यार, इतना वजीफा आई जाए तो है। कक्षा 2 वाला। अच्छा, सब बात छोड़ा, कितना पैसा तोका चाहब? 20,000 के जरूरत रही, अगर ना पूरा हो तो 15 दे दे। हाँ, 15 तो है हमरे लगे, लाई ले फिर तू, ला दे। ले चली आए बाटी मुँह बनाए के। ला, लाई जा तू ही। चला ठीक है, चलते ही बाबू के बता दे, फूफा देहे यहाँ पैसवा। हाँ, लेकिन कहते थोड़ा जल्दी लौटा दिए, हाँ। अरे टेंशन ना ले, बाबू हमरे जहाँ कमाने न तुरंत फट से देहेन पैसा तो है। चला ठीक है। चलते ही फूफा। जय जय राम। का हुआ? का हुआ? तोका के कहिस ना पैसवा लावे के? के कहिस पैसा लावे के? हम झूठ बोल के नहकारे रहे तीन दाएं, तू यहाँ लेके आवत यहाँ पे आवे पैसवा का है? हाँ, तो हुआँ रखे रहे, मुसवा सब खाए ना डालत, ऐसे रखे रहे, एकदम सब ना चीर डारे ही। अरे, तो हम रखे रहे ना, तोका के कहिस लेके आवे के? हम कहे ओका दे दी, तनी जतन से धई दे। जतन से धई दे। 15,000 रुपये चली गए हमरे, अब नींद आए आज रात में। नींद गोली खा लिया बाबू। अब तू कम बोला ना भाई, तो हम मुंडई फोड़ देब हम। दुनिया लायक हो तू ना, तो कौन दिक्कत ये रही? और नजर के हमरे हाथ दिखाए जी, निकल रही है जल्दी, भाग ले। हाँ, तो आँख मूंद लेना, खुदे ना दिखाब हम। खुदे ना दिखाबू। कौनो तरह हम 15,000 रुपया रखे रहे, तो वो अब लायक नहीं, कहत नहीं, "ले बाबू, पैसा कहाँ रखी?" भौजी, ए भौजी। आ गया भैया। ई कहाँ इनके घरे से निकरत है? कहो। का बा? तू हियाँ का करता है? हम अंदर भौजी के ब्लाउज प्रेस करत रहे। बस इहे करबे तू? आ तू का करे हियाँ आया? इनका का करे भौजी हियाँ बोला लू? अरे गोहूँ पिसावे के रहन तनी के, उही बरे आटा हमके जा ले जा पिसाए ला तनी के। अरे हमका दुई भाई गई है करबू घरे के सारा काम। अरे सहूर सीख ला, मेहरारू ओहरारू है, तोका जरूरत ना पड़े ई सब सीखे के, ठीक है? हाँ, सब जनी बस यह मेकअप कर के हमका सब जनी के एकदम पिघलाए है। अरे रोटियो बनावे सिखाए दे ना। अरे यहीं ऐसे रहत रहत जाबे ना तो हम धीरे धीरे सब सिखाए देब। अरे कहे तू गेहुआ नहीं धए उतन हमका का करे बोलाऊ? तू बेल के करे मूड़ लेके का करे हियाँ आया अपने बतावा। अब बतावत ही भैया, मैं बोला रे गोहूँ पिसावे बिना, गठरिया धरी है, चल तनी छिदवाए वाला दाई द्या। हम कहते हैं नहीं कह दे तू जाके धए उतन ना, तो का करे हमका परेशान करू? अरे अबहीं आयन थोड़ी देर पहिले, तोका पहिले न कह दे रहे ना हम। कहाँ बा लावा गेहुआ? चला बाबू से बताओ तोका। धरा। देखिया भैया, बहिन बोरिवे फाट जात। जा पिसाए के लावा, फिर बनाए रहा, कुछ हुआ खाए ले, हाँ? चला ठीक है। हम हो चली? चलते हैं। चला चली। ये यहाँ बाबू बताए ना कि यहाँ काम करे नहीं, बहुत मरी हैं। अरे, अरे माई रे, गए दादा, अरे मरे रे। कहाँ गोड़वा जाए देत है? हटा, यहीं बरे आए है साथे। बैरी झांकर गई, ये बैरी झांकर, ये मुड़ो मारब, सही हो जाबे। आगे बैठ गया बे, उघरे ससुर है, तो हम अकेल जाती थे कि आऊ। चलावत बाटी, अपना चलावत सहू न रहे। गोड़वा कहाँ डाल देते हैं हेमा फिर तू? हैंडल तो मुड़ते ना आया है। क्या देखा था? यहीं रहा, हम जाते पर धई के आओ। जा, जा, चली जा। बेलमुंडा।